आइत। जाई दीपावली के सब सामानवा लाई आइत आज। का लउबू अम्मा? उहे जौन हरदम लाई थी, और का लउबे? आ दिया झरवा जाई, देर होती है, नहीं संझा होइ जाए लौटे में। अच्छा लावत है अम्मा। अच्छा सुना। हाँ अम्मा। ओनहू दुई जनी के बताए दू, एक जनी कह दू खेते चली जइहैं, धान देखि अइहैं, और एक जनी कह दू कि जौन है गोरू के कोयर भूसा दे देइहैं। ठीक है अम्मा। लइया झोरा, नहीं जाई, देर होइ जाए हमका। जाई रहिया में कौनो मिले कह दे बैठाई लिए, नहीं तो मैं पैदरो जात हुआ ले तो बहुत देर लागे। ले अम्मा झोरवा, लाव, इतनी देर लगाए दी। ला जाए जल्दी जल्दी, नहीं देर होइ जाए, संझा यहीं होइ जाती है। चलो जल्दी जल्दी खाना बना ली। अब्बे अम्मा गए हैं बजरिया, अब्बे कुछ लउबे करिहैं। हदैया लाई लाई दिया थी, अब के लाग दी है, तब के तो बनारसी साड़ी लाई रही। अब्बे अम्मा तो लउबे करिहैं कुछ, दीपावली है, गिफ्ट उफ्ट तो मिलबे करे। दीदी, का हो, बड़ी खुश हो? कुछ ना दीदी, ऐसे खाना बनावत रहन, मन में कुछ आइ गया, हंसे लागेन है। अम्मा बताए गए कि चली जाए खेते, जाए घास कोयर लाई आई, ऐसे खेत देखि आई। छोटका कहाँ गई, ना देखाती है। का बूढ़ा हरदम टहलिन देखात है, एक काम से छुट्टी पाए ना कि एक काम बताए हैं। अच्छा, का खाना में बनत है? दाल चावल बन गया, रोटी बनावे का है। अम्मा आ जाए तो फिर बनाई रोटी। अच्छा ठीक है, तब तक हम खेतवा चली जात है, जाई देखी नहीं आई खेतवा। छोटकी कहाँ गई? छोटकी, ओ छोटकी। का दीदी? देखा अम्मा तुमका कह के गए हैं कि गोरू के कोयर भूसा, गोबर पानी सब तो इनका करे का है। ठीक है दीदी, लेकिन अम्मा कहाँ गए हैं? अम्मा गए हैं बाजार, दीपावली के सामान सब लावे। और हरदम हर सलिया अपने सब एक कुछ ना कुछ लेके आवत ही, गए हैं लावे। अच्छा, हम जाते खेते, जाई देखे खेतवे। दीदी कब गई हैं अम्मा, कब ले आ जइहैं? जाई दइए गोरुन के कोयरवा, ना पिसना उसना सान के धइली, जैसे अइहैं रोटी रोटी बनावे के रहे, रोटी फिर फट से बना ली। जाते मऊ खेते, जाई मऊ घूमे आई, फिर आई तो रोटी बनाई। धनवा कटि गया, 2 दिन 4 दिन और लागे। हाँ दीदी, कटि गया भाई, इतना कटा है, इतना आधा बचा है। अभी मनई यहाँ कितना कटबे करे। अब 8 बजे से आवत हैं, 12 बजे जात हैं, फिर वही 3 बजे से अइहैं, 6 बजे फिर चला जइहैं। कितना कटबे करे उन्हीं से। अच्छा चला घरा, नहीं तो आइ जइहैं अम्मा त बरबरइहैं, कहिहैं दुइ जने घुमंडा मारे गए हैं। अच्छा चलो, चलो जल्दी भाग चली जाए। पानी पियाए देन, गोबर बगला देन, ला थोर के घसिया बची है दे दी, खाई लिए, नहीं संझवा के दूधवा ही न दे। बूढ़ा फिर हमरे बार बार, बार बार लगइहैं और ऐसे गैया है, अगर किंची पेट खाली रहे तो खड़ी हुए न। सब काम होइगा, अब जाते घरे। भले से भाग आओगे भाई, अम्मा आई ना, आ जाती तो कहती कहाँ गए हैं सब जने। हाँ, ठीक कहती है, अब नहीं देख जाती तो कहती हैं सब जनी नाय रही तो ये करत है। अच्छा, तीनों जनी परपंच करत हैं खड़ी होई के। घरे से जाओ ना कि इनके दुइ जनी के पंचायत शुरू होई जात है। कहाँ गए रही हो सब जनी? आए तो घरे केहू जनी रहबे नाय भयो। गए रहे गोरुआ के कोयरवा भूसवा दिए, अपने तो कह के गए रहे हो। हाँ अम्मा, सब होई गए जौन जौन कह के गए रहे। अबहीं का होती है अम्मा, हम थोड़ी की देर होई गए, आओ तो घर केहू पता ही नहीं। अम्मा का लाई हमरे सब एकता है। अरे बजरिया में बहुत महंग सामान बिकात। अरे देखता है ऐसे जौन है परेशान होई गए, नौना सुनता ही हो दमावा। मैं दीपावली आई है, दीपावली के हमरे सब एकता कुछ लाई नहीं। आई है, या लाई है, देखो। बड़का के लाई है पीढ़ा बेलना। ये जौन मोट मोट रोटी धई देती बनाई के, उसे बेल के पातर रोटी बनावे। अब हम ये उम्र में हमसे रोटी कटत ना है मोट मोट। तनी अच्छी चीज लाई है मन की तो। मझिला ज्यादा खुश ना हुआ, ये दांत कैली अंदर, और तोहरी तो हंसिया लाई यही, चल के काटो धान। छोटका बहुत मुस्कुराती है, ये बहुत खुशी है। सुनो छोटका, तोहरी ताई लाई है कुचरी, और चल के साफ करा घर दुआर। खड़ी खड़े हियाँ अम्मा कुछ लाई है, अम्मा कुछ लाई है। सब जनी खड़ी होइके परपंच करती हैं। हाँ?